बिटिया के जन्म लइके आए है, ते का एक दिन जाही का परी गवन हमारे बच्ची। ए बुआ, ना लुआवा, अब्बे बताइत है दिनकुआ के। दिनकुआ मालित है बुआ का, दात ही दिनकुआ का माल है बुआ, ना लुआवो, ना लुआवो। अरे ये हमारा ढक्कनवा रे, हम्मे क्यों नाही मारिस ही? हम गवनवा जाए का खरतीर रहित है कि हम्मे ना भेजउ गवनवा, ये हमारा ढक्कनऊ तू। ये हमारा पुतैनियो तू, ये हमारा बच्चा तू, कैसे रहबे हम तोहरे बिना? तू जात हो विदा होई के, हम्मे तो भुलाई जाबो दादा। या माई, हम केहू का नाही भुलाबै, हम नाही जाबै, नाही जाबै करबै हम। माई, तोहरे सब ना रो दादा, हम नाही जाबै, चाहे जवन होई जाई, हम नाही जाबै हमारे अम्मा। आहा। ऐसन ना कहो बहिनी, जाए का परी तुहे। अरे तोहार ब्याह शादी भई बाटे, गवन जात बा, जाए का परी बहिनी। ऐसन ना कहो कि नाही जाबै, समझू कि नाही? जाओ, आपन घर पार बार देखो, आपन संसार बसाओ, जाओ काम बूत करो अपने घरे दुआरे। रिवाज हुए निभावे का परी, निभावे का परी बहिनी, निभावे का परी। ये हमार बड़की चाची, आहा, चाची ऐसन ना बोलो, हम काम काज नाही कै पाइब दादा। यह बना बनावा खात रहन, घटकत रहन, घूमत रहन, टहरत रहन हमार बड़की चाची। वह हम नाही कै पाइब, झाड़ू पोछा माजब धोइब, ई कुल हमरे बस कै बात नाही है बड़की चाची। हमरे कुछ नाही आवत बा। सबसे बड़ी बात तो यह है कि हमरे कुछ नाही आवत बा। नाही जाब, हमसे कुछ ना होइ पाई बड़की चाची। अरे दलिद्दरिनिया, कुंभकर्णिया, तुहसे कहत रहन ना कि 2 महीना बाकी है गवनवा का, सीख लियो जवन नाही आवत बाय, तो काहे नाही सीख लिए रह्यू? अरे हमारे नाक कटावे जात हिउ तू, नाक कटनियो, नाक कटवइबो का, वही खरती जात बाटिउ तू। अरे ये हमारे जिज्जी, ना बोलो बही कुछ, जाए दियो गौनवा, ना बोलो बहिनी का। अरे जाए दियो, जब ससुरिया से ओरहनवा आई तब फटकारिउ। अबही जाए दियो, दुई चार आंसू बहावो, जल्दी से विदा करो, डोली कहार उठाए के लइके जायन है। अरे ये हमारे जिज्जी, जितना कचुआए पाइस तुहे कचुआइस, अब जाए दियो, जाए दियो हमारे जिज्जी, दुई आंसू और रोई लियो जिज्जी। सहिए कहत हिउ हमारे बहिनी, नीक नीक विदा कई दी, जाए आपन घर दुआर देखे, का करे के बाय। हम नाही जाब तो नाही जाब, काव कई लेबो तोहरे सब, हम नाही जाब। नाही जाबो? हाँ, नाही जाबे। अरे कैसे नाही तू जाबो? चली तब पकड़ के बैठाए दिया जाई डोली में तुहे बहिरे कई के। हाँ हमार जिज्जी, चलो जल्दी से बैठावा जाए, एन्ने बहिरे लेके चलो। हाँ, नाही तो गौनवे नाही जइहैं, जा चुपाई मार के, रुकियो ना। नहीं, अब्बे रुकी गई तो मार दोई थोपी। जवन रोना गाना रहा ड्रामा, तवन कुल खतम होई गया। चुपाई मार के बैठो और निकलो पतली गली से ऐसे। बड़ी आही भदारे किया नाही जाबे। हाँ, हाँ, जात तो हू, साल भर दिखाई न दिहू यहाँ, नहीं मुँह उठाए के चली आओ बिहान है। हम तोहरे अस बिटिया नाही जीवन मा नाई झेल पाइब, और बहुत झेलेन, बहुत रोएन, बहुत गायन। हाँ, हाँ, ना झेलो, जाओ, के कहत है झेलो, नाही आइब अब, जाओ, बड़ी आई हो बड़की अम्मा बने। जे तो अगर फोन आए, वरहना आए कि नाही भय है, ऊ नाही भय है, ई नाही भय है, काम काज मा कौनो गड़बड़ी भय, तो वहीं आइब खूना ना लइके, और खून दियब मुँह, जौन थोपड़ा बनाए के जात हू, समझू कि नाही? हाँ, हाँ, जाओ, जाओ, जवन करे का होई, तवन कइ लिहू, जाओ। हे हमारे जिज्जी, तोहार बिटिया बड़ी मन बढ़ी दादा, बड़ी मन बढ़ी। तब्बे बहिनी, तब्बे भगाइत है। देखत हू, ऐसन यही के नाते जल्दी से भगाइत है, विदा करित है कि छुटकारा मिल जाए, छुट्टी मिल जाए। हमरहू जू का बहुत कचुआइन, बहुत कचुआइन, ये हम्मे अब जाए। हाँ, हाँ, जाइत है, जाइत है। तोहरे सब चाहे विदा करे, चाहे ना करो, जाइत है अपने कारे मा, हम बैठ के चली जाबे, जाइत है। अब आइब ना जल्दी लौट के, एका जाने रहू। चली गए बहिनी हमार, चली गए बिटियावा, छुट्टी मिला। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कीजिएगा और देखते रहिए आराध्या कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।